चंदेसवा रे, ई कहाँ लिहा जात है? जपा कर रहे हैं तो भागत ही भाई। अरे वो बच्चे होकर जपा उपा ना कर, तोर बुद्धि ही छगड़ी मुर्गी में लाग रहा था भाई। ये बतावा ना तोरे लगे काम है। का भवा? ये कहना हा कि जैसे हट्ठा कट्ठा हई हम दोनों मिला। वो तो है का? तो ना हुए जंगल वाला रस्ता चल गए है शायद। हाँ। हाँ। तब? और जवन तोर दादा बंदुकिया धरे रहे, है वो कि है तो वही से तो जबा करी थे, दाग दी थे, काव काटी, अब घर में दाग दी थे। तो एक काम कर। हाँ। कई ठो है? दुई है? दो ठो धरा है। तो चल ना। और कुलई सहित परदेसियो बहुत आए हैं। हाँ तो? और चल लूट फातिया करा जाए और का हो? नाही, कुल नाही ठिकाई भैया, बाज जाबो, बंदूक हमार हुए, हम बाजब। का बचबो? का बाजब? हाँ। अरे भाई, कहूँ पता चल जाए तो कौन मेर के मार पड़ी, याद करो थनवा वाला। कुछ नहीं मार पड़ी, हम हन। हाँ। परी तब हम्मै कह दियो, अकेल हम मार खाई लेबै। तब जिम्मेदारी रही? बिल्कुल पूरा जिम्मेदारी। बंदूक ही जान लियो, आज से तोहरा ही हो। बिल्कुल, निशा खातिर ना करे लिए तुम। हाँ। और कुछ करे नाई, अगर कुछ करबो नाई, तो आगे नाई बढ़ पाएबो। यह छगड़ी कटबो, मुर्गी कटबो, ये हम रह जाई, जीवन बीत जाई तोहार। हाँ। तब? तब ला बंदुकिया देखी, चलत है बढ़िया? चलत है बढ़िया, मार। तब लाओ, चल। हाथी बाहर आई गई। अब वही टीएम है। चल, कुछ 10-5 हजार के झोल तो हो ही जाई दुनिया भर में। हो जाई। जानी लाखों 50,000 का हो जाए। हो जाई, हो जाई, रुका रहा। और बगैर रिस्क लिहा कौनो काम होई नहीं। वो तो ना आई। तब मेहनत करबो, ईंटा गारा दियो, 300 रुपया मिला था, का होई भाई? कुछ नहीं। तब बड़ा काम करे के पड़ी, ला बंदूक। तो बहुत करारा करारा है भाई। ये जाना ना है। ये मत दो ही गोली लाग। बाहर कर, बाहर कर, नली बाहर कर। अरे ना आई लोड की, हाँ ना भाई। अच्छा, अच्छा। हाँ। अब जैसे ये का मारे लिए ऐसे सोझवाओ सीनवा पे यहाँ और मार दो भच्चे से जुड़ता है, कहो तो दाब पे दिखाई। नहीं, यहाँ ना दाबे। हाँ। टांगी? हाँ? टांग? टांगी था यार। बाई चौदह बाई धार।